बड़ा मजा आता है डॉक्टर साहब। अरे यार, मरीज अरे है यार। सुन, नहीं डॉक्टर साहब, बैठे, बताओ, बैठो। ए, एक अंदरवा डावा, अब खखरिया ये खजुआवा। हाँ, मजा आवत है। अब लेबर राखे के परे यार, बहुत गंदगी होइ जात है इसका सबका यार, लेबर रखे जरूरी है। हाँ भैया, हाँ भाई, खोलते हैं। हाँ, बाहर तो ही बैठा। का भवा भैया? मोरे बुखार है। थोड़ा और देवा। बुखार है? हाँ। कब से है भैया? यार, एक खसक के भीतर जाके बैठा है यार। आओ खसका। का हुआ है अब? कौन तकलीफ यहाँ है? गोड़ो पिरात है, और? चल ना पावत ही, बुखार हुआ है। बुखार हुआ, गोड़ो पिरात है? हाँ। पहले तू सैनिटाइजर मारा। ला। नहा धोए ससुर, पहले कहानी कहाँ कहाँ सामान भाग जाई। ले पकड़ सारे, मार पहले। लगा हाथे में। सीना खोल, सीना खोल। खोल भैया। यार, तुहे यार बहुत दिन से बुखार लागत है यार। बुखार तो है यार। खाना वाना कैसे खात है? खाना कहाँ खाए के पाई? बताओ तो, इकट्ठे एकदम सोख ले बा। सोख लिया है? हाँ। तो यार, सोख लिया है कि माने तुम्हें ग्लूकोज चढ़ावे के पड़े। हैं? तो एक काम करा, सुबेरे शाम के दवाई लिख देता ही। ले ला, हैं? ठीक है। सुबेरे पहर अगर तोहरे गाँव में मतलब कि ऊ होए, छगड़ी है, छगड़ी है? छगड़ी, हाँ बा। तो सुबेरे शाम दू लेड़ी हाँ। ले जाया। ले जाबे। मतलब संझा सुबेरे मतलब लेड़ी खावा तो रहाइश रहे। और एक दवाई हम तुम्हें दे देते ही। और इसे संझा सुबेरे नहाया। ठीक है। हैं? हाँ। ठंडा पानी से, बर्फ वाला पानी से। और इसे रोज जीभ लगा के चाटा। ये दवाई तुम्हें जीभ लगा के चाटे का कि खाए का है? अरे यार, पनिया से थोड़ा लीले का है यार, चाटो ऊपर तुम्हें। हाँ, यस कहा ना। पहले यार ये रखा यार, हाथ फैलाए हम, पता ना यार कैसे कैसे मरीज चला आवत हैं। और एका रात के 12 बजे बासी मुँहे दतुन उतुन कई के पिया। अच्छा। हैं? रात के 12 बजे दतुन को पी, 2 बजे, रात के 12 बजे। अरे यार, जे बजे उठ पावा, वो बजे पी ला। सुबह एक टाइम पिया जात है। हाँ, और जैसे मतलब तोरे गाँव का दारू वारू पिए थे? दारू केहू तो ना पिया। ना पिए ना? हाँ। तो 80-90 मिले। हाँ। एक ठे क्वार्टर लाके रख ला। हम एका सब ना पीत। अरे एका ना पीबे, बुखरवा कैसे दूर होई फिर? होई जे, लेकिन अगर एका पीबा, शरीर में गर्मी रहे आधा एक घंटा ले, फिर दवाई खाए ला। अब कहूँ पी ले, कहूँ लबड़ा जाबे, गिर जाबे, घर वाला सब मार खाबे। लड़बड़ाबा ना यार, इतना ना पी ले कि हग मारा खटिया पर। हिसाब से पिया। लवा दिया, दो खुराक बांध देते, फिर सुबेरे ध्यान दिखाया। इसे नहाया, इसे दो खुराक मतलब खाया। और फिर सुबेरे आया दिखाया। ठीक है। लाओ देखो। कर पे भाई। अरे वही भाई ना। बताओ, बताओ। 540। कितना? 540 यार, बहिरो वाला लागत है यार। ए, तू तो 160 रुपया देता है यार। तो कितने का फेनी? अरे भैया, दवाइया महंगी है भैया, आवत है अब। तो यार, अच्छा जा, सुबह जब आया बयान दिखाया। जा। चला यार, आज तो बहुने दे भाई यार, दे दे ससुर दवाई। अरे बाप रे, पता ना डॉक्टर दुकान खोले हैं कि ना। हाँ, खोले हुए हैं। जाए दवाई ले आई, बहुत खांसी आती है, जुकाम हो गया है। बच्ची, आवा, कहाँ गई मम्मी? घर है? आ? ठीक है, कहाँ जाती है बहरे? जा घूम आवा, हैं? जाई दवाइया ले आई, डॉक्टर दुकान खोले, जाई देखी तो। अरे माई हो, चप्पलिया कहवा हो, हुआँ बा, बहुत पिरात है, अरे बाप। अरे माई हो, डॉक्टर, हमरे जान खोले तो हैं। एनहु, जाए के जौने दो तल्ला पर रहत है, कि चढ़त चढ़त करिया पिरा लागत, थक गए ही। खोले तो हैं, जाई देखी, अरे माई हो। अरे भाई, हाँ। अरे, नमस्ते डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और? कब तू दुकानिया खोलत है? बहुत लेट खोलत। तो खोले बस वही जान ले, 5:45 बजे खोली दुकान। अरे डॉक्टर साहब, सिनवा में बड़ा दर्द होता है यहाँ। सिनवा में? हाँ, देख लेता जल्दी तो। आज हम 2 दिन से परेशान है, कलिया खोलो ना रहा। खोले तो ना रहे। हाँ। ई का हुआ डॉक्टर? कब से होता है? अरे 2 दिन से। ई का हुआ, सिनवा नापत हा का? सिनवा नापा नहीं जाए तो कैसे पता लगी यार मरीज का? 190 इंच के वैसे से आप शुरुए समय। बड़ा मजा आता है डॉक्टर साहब। अरे यार, मरीज अरे सुन, नहीं डॉक्टर साहब, बैठे, बताओ, बैठे। ए, एक अंदरवा डावा, और कखरिया ये खजुआवा। हाँ, मजा आवत है। एहरिया। अरे यार, तू हमरे लगे दवाई लिया हुआ बाटे कि यार, कि लेकिन डॉक्टर साहब, तू छुअत रहा कखरिया में, बड़ा आनंद आ रहा है। अरे, तो ऐसे मा हुए यार, मन मरीज अच्छे अच्छे ठिकाई जा, तू कौन चीज है यार? अच्छा, दवाइया दा हमें, बहुत पिरात है, पेटवा ना पिराता, सिनवा पिराता, खांसी बहुत आवत। लोअर खोला, सुई लगाई, पहले बताई फिर। का? सुई, लोअर खोला यार। ना डॉक्टर साहब, सुई ना, सुई ना, तो? और सब चीज, सुई ना, सुई सुई ना लगौते? ना, सुई ना लगौते, दवाई हुआ दे दा, लिख दा, चले, लेकिन और कुछ ना। का बा? अखिया, अरे एक ठे छोड़बा की दोनों मा आंधर कर दे। यार, तोहरे यार। का हुआ है? ऊपर की बीमारी है, एक्सरे साउंड करावे के पड़ी। कौन साउंड? लेफ्टा साउंड यार। लेफ्टा साउंड? हाँ। ई का बा लेफ्टा साउंड? अरे यार, तुम्हें तख्ती पौड़ा है कि तुम्हें अच्छा, खोटी चीज है। अल्ट्रासाउंड? हाँ, वो अल्ट्रासाउंड। अल्ट्रासाउंड। इसके बताओ डॉक्टर सर, कौथी तक तू पढ़े आई, पहले बताओ। अरे यार भैया यार, 10वां सही पढ़े, बताए। 10वां पढ़े, 10 दाँव फेल हो गए। 10वीं पढ़े या 10 दाँव फेल, हाँ? तबे तुम्हें अल्ट्रासाउंड के जगह लपटा साउंड, पपटा साउंड, कानी कौन साउंड, डीजे साउंड, ई सब न बजवावा। तो तू कैसे हमें दवाइया देबा तो? दवाइया तुम्हें जौन देब, ठोस दवाई देब। अब जनते हैं घर लड़का हमें बताया ना कौन बीमारिया है हमरे? तोरे यार सीना ताव रात के उठ के भाग जात है। हाँ, हाँ, का? सीना ताव उठ के रात के भाग जात जब सोवे लागत तो। भाग जात है, कहाँ जात? 4 बजे, अरे टहरे घूमे जात है यार। अच्छा, अच्छा। और तोरे बहुत जोर बीमारी है। हाँ, कौन या बता दे बीमारिया? तुम्हें कुछो ना बताओ, ये भैंसी गोबर ला नहाए के पड़े 4-5 दिन। कैसे ला? अरे भैंसी गोबर ला यार। अरे डॉक्टर साहब, आसान चीज बताओ, तू बड़ा कठिन बताता। दवाई वाई ना है का कोनो? हाँ, दवाई। हाँ, तो दवाई दे दे, हम जाई, अबे बहुत काम करे का है हमें। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक तो हो जा अब ऐसे सबसे? ऐसे नंबर 1 का, 3 दिन फिर हुआ लौट लो। लौट लो? 85 रुपया की है। बस, ये एक थोड़े काम हो जाए? बस ना, ना यार। तो? एक खुराक की है, दो खुराक की है। अच्छा, बस। कितना दवाई दे देता, ज्यादा ना देना, खाए ना पाउब डॉक्टर साहब। दो ठीक है। हाँ, चलो। कोनो पन्नी उन्नी यहाँ एकरे सथवा? अरे यार, पन्नी थोड़ा हाथ में ले लिया यार, पन्नी कहाँ का, कितना ये पन्नी सबका दी यार, पन्नी महंगी हो गई, 1 रुपया की एक दे 100 रुपया, हम आधी आधी दी। अच्छा, ये बताओ, तू दवाई देता पूरा बस करते, हमें छोड़ के दवाई दे, खांसी उसी की दवाई ना रखे का, सब छोड़ दो, हम ना ले पाउब इतनी ढेर के दवाई, पैसा ना ले उतना। खांसी की दवाई रखे है कि ना एको? पैसा बनावत रहे यार, मैं ही ससुर होशियार है सर। का कुछ काटा ना, कुछ का ना, ना यार। हाँ, तो 240 रुपया दे दिया। 240? हाँ। खांसी की दवाई ना एको? यार, सब खांसी की लिया है। अच्छा, ये लिया? बड़का ही, मतलब कितना दी? 240? 290 रुपया किया था, बात यह है, 240 दे दिया, घटा पटा के हो गया। 10 रुपया दा हमें लौटावा। अबे यार, 10 रुपया का लौटावा, बिहान तो फिर उबे करबा। हाँ? बिहान तो फिर उबा। हाँ, उबे तो चला ठीक है। 3 दिन अगर ना फायदा कर, 4 दिन फिर लौटउबा। चला ठीक। जाए फिर? हाँ, जा डॉक्टर। नमस्ते डॉक्टर। नमस्ते। दवाइया ले ली जाए। दवाइया ले लिया, खा लिया। हाँ, आराम तो हो जाए ना? हाँ, अब खा के 2 दिन सो लिया। ठीक। और सो ले? हाँ, क्या जाए हुआँ कुड़वार में, एक 75 ले ला। ठीक। हाँ? टाइम से पी ला। ज्यादा पे पूरा पी लेबे लइके 75 वाली? पूरा वाली ना है, अबे बताई फिर। हाँ। 75 वाली ले ला, जैसे 80 रुपया खर्चा करबा, हाँ। तो 2 दिन के लाभ मिले। हाँ। इतना मतलब 100 ग्राम, हाँ, 50 ग्राम मार ला। ठीक। मारे के बाद में खट्टे मुँह से मारे। ठीक। ठीक है, जय राम। जय राम। जिंदगी बेकार हो गया इनके सबके जाती। अब न कोई कहूँ कह पावा, न कुछ। पता ना यार, कुछ बैठा तो ना, ना है। डस लिए पट्ट से, गाँड़ फाट गया इनका सबका। अब भेजे रहे दवाई का, पता ना गा है कि कहरते हैं। चाहे देखी, फिर आई हम घास ले जाई, हमार सेवा करे इनका सबका, तो हम उन्हीं की सेवा करी जिंदगी भर। मर जाब तब सारे के आँख खुले, अबहीं न खुले एक्को के। कौनो बात ना, ना, मौजा ससुर, जहाँ दो टाटी खा लेइहैं, अड़राई के सोइहैं वहीं। और तो कुछ करे के ना है। अरे तुहू निकट तू ना, धरब एक लाठी, टेढ़ हो जाबू अबे भक्क से। चली देखी पहले उनके दवाई का, दवाई लाए हैं कि ना। चली मिलिन ली, ना लाए हुए, चली लेके आई। पैसा पता ना सरवा पाइस कि ना, चली देखी तो। पतला? का रे, तू का रे? पेट पिरात है। कहे ना दवाइया का? नहीं। हाँ? जब कहीं चला जाया? पैसवा। पैसवा, पैसवा वही पेटीएम रहले है ना? अरे हमरे सारे, तू सब जाने एक्के खान के, मार, ये लठिया ला मारत मारत चमड़ी उखाड़ दी, मने कहता तो है। काकत या, ओ करती है हियाँ पहुड़े पहुड़े। उठ चल दवाई का। ससुर, पहुड़े पहुड़े। काकत या हियाँ। डॉक्टर खोले हुए दुकान कब से? चल, चल, चल। डॉक्टर, डॉक्टर साहब, अबे, डॉक्टर कहाँ है? बैठ सर, बैठ, नहीं बैठ। डॉक्टर सर, आवा, कमरवा में का कुछ करता का? ना, कट ना है, झाड़ू लगावत रहे। ले आवा, कुछ ले आवा, बैठे ताई। कमरवा में झाड़ू लगावत रहे, हाँ? ए, नहीं, देख लेते हैं। ए, कटा, हाँ, बैठा। बैठा, बैठा। हाँ, बैठा सही। बैठा, बताई फिर। बैठ गए। डॉक्टर सर, हाँ। इन्हें देख लेता, कहरत हैं सरऊ 2 दिन से। इनका कहेन चला जाए दवाई का, गए ना दवाई का। देख ला उनका। हमें ना यार, उनका देखे का, तुहूँ यार एकदम छोला छाप वाला काम करता। कानवा में ना कुछ भा, पता ना का भा। पेट थोड़ा खोलो भैया। लाला। यार, शांति से बैठा रहा, हमरे सारे ना मार भी लाठी अब। ऐसे मरी जा, कब जैसे रोवत है। दे दे। का भा, कुछ पता चला? पता चला है। का भा है? एमे में खात भूख ना लागत इनके। का रे, खात ही तो भूख ना लागत तोहरे? खात ही तो हाँ ना। भाई, बड़ी भारी बीमारी है। सो जा, आँख ना खुलत। देखिया, दादा, कैसे ना लेके है मरीज चला आया? अरे यार, ये इनका हम कह रहे हैं चला जाए डॉक्टर के लगे, तुम्हें भले कह देंगे, लेकिन अब इनका हम का बताई, पागल कह दे, मारत मारत मन कहता मारी औलाद दी इनका लाठी लाठी। और एक बीमारी और है इनके। कौन बीमारी है? पानी पी लिया तो इनके पियासो ना लागत। हमरो कुछ खांसी वांसी के दवाई मिल जाए डॉक्टर सर। मिले, काहे ना मिले? दे का शीशी दे देना, कोनो टानी कोनो। तुम्हें इतने ही यार। हाँ, दे दे, दे दे, दे ना, बेहिचक दे, डॉक्टर। ये है। ये है? चलो, ठीक है, ठीक तो हो जाब ना? हाँ, दो खुराक संझा के। दो खुराक संझा के? हाँ, हाँ, और एक खुराक सवेरे पी ला। ठीक। पानी लगाए, गरम पानी से। ठीक है, उनका दे, गरम पानी से। देर होती है, स्कूल जाए का उनका। स्कूल जाए का है? हाँ, चेक, अबे कहता हूँ चेक करवा तू। अरे, ये दूसरा चेक कराई है ना। ये कौन स्टाइल वाला? हाँ। रोवत या तू अबहिन, मारब उ लाठी निहुराक ना। ये तहरा भाई कौंधा हो गया। एका कंदई माटी से फोड़ लेला हन, हाँ। और थोड़ा सिलमिट। सिरमिंट और कंदई माटी से? हाँ, इनका पेट मिरोड़ दा है। मिरोड़ दे? हाँ। लत वाला है? लत वाला ना यार दादा। हाँ, तो? हथवा से। अच्छा, हथवा से। दो ठो टैबलेट है। हाँ। दो ठो टैबलेट है। हाँ। का बा, मिर्गी उर्गी के दौरा पड़ता है का डॉक्टर सर? नहीं यार दादा, देखा कम ठिकाता ना। देखे में कम ठिकाता है? दो ठीक है। उहे के डॉक्टर बने, जब देखे में कम ठिकाता है, चश्मा उश्मा लगा के बढ़िया फिट है अपना। 400। वो बात नहीं, मतलब दवाई है। रुक जा, एक ठी हमारा और सब टैबलेट इनका है। हाँ। भले तो हो जाइए कि ना होइए? एकदम चकाचक। ना होइए तो तोहर हम बरौनी सेट कर देब डॉक्टर साहब। 2 दिन बाद फिर दिखाया इनका। हम रिपोर्ट कर देब, भले न होइए, याद रखे ना। रिपोर्ट करबा? हाँ, भले न होइए कर देब। हाँ, अगर भले होइए रिपोर्ट कर दा। 2 दिन बाद फिर बताओ। जा, कै रुपया में बतावा, दे पैसा। 150 भैया। 150? सबके? सब मिला 150। अच्छा, चलो ठीक। ला, उनका देखे तो कितना है। ला, 150 रहबो की, बहुत साइज से तू मिल गया। चली फिर अब हम? हाँ। भले होइ जाइए ना? एकदम चिंता फिकिर रहा। चिंता फिकिर रही? बाँस बल्ली कटाव जुगाड़ करे हैं। बाँस बल्ली? अरे कहा थे इनका पेट धरा है। चला ठीक है। नमस्ते। हाँ। चला। हाँ, आ जा सर। चला, उठा। उठा। हाँ। आए हाँ सर, कहाँ था तू यहाँ है? चलते यहाँ डॉक्टर। हाँ, हाँ। जा फिर 4 दिन लेके आया।